देखत हो बहिनी, खाना पीना बनावत की केउ ना देखाए परिहैं, लेकिन अब्बे जैसे बन के तैयार हुए, मुड़े मुड़ गिन लियो। हैं, पहिले तो रहा दुनो चाची हमरे साथे लाग लपटियान रहत रही, अब तो उनहू सबके बड़ी अड़ेंग गई बाटे। एक जनी मशीन लइके बैठ जइहैं, एक जनी तो विश्व सुंदरी है, वह कैसे काम कइ लिहैं? हैं, काम किहे उनके ब्यूटी कम होइ जाए, हाँ नहीं तो। खाली और खाली मर्दे के नालायकी से हम ई कुल झेलित है बहिनी, ना इनके सबका औकात नाई रहा कि हमसे काम कराए लिहे। हम ई नाई कहे कि काम नाई करे चाही, लेकिन इतना बड़ा परिवार बा, सब मिलजुल के कराए लिए तो अबे जल्दी होइ जाए, हमहू फुर्सत पाई। दुलहिन, ए नतोहा। हाँ जी, कहो। जो तोहरे लगे टाइम हुए बच्चा, तनका के चाय बनाई देतिउ। अब यह देख लियो आजी, केतना टाइम है, अकेले खाना बनाइत है, केउ जनी देखाए नाई परी। अब्बे जो यही हम कुछ बोल दिए, सबका बेकार लाग जाए। ऊ तो हम देखते हैं बच्चा, आजकल सबके मुराही छाए है, लेकिन तो दुलहिन हो, गेदहरक लइके खाना न बनावा करो। ऐ चूल्हा के लगे बैठाए होबे, घुसुक के जाए कहूँ आगी पानी में हाथ डार दिए, ऐ केतना बड़ा अड़बंग होइ जाए। अरे तो का करी आजी, चूल्हा के लगे ना बैठाए रही जब केउ लिए वाला नाई है। पहिले रहा अम्मा लेहे रहत रही, अब तो उनके लगे हमरे गेदहरा के लिए टाइमिये नाई है। केउ लिए हो चाहे ना लिए बच्चा, लेकिन खाना पीना बनावत की तू हमरे लगे पनाती छोड़ी जावा करो, हम इन्हें देखब। लइके खाना ना बनावा किहूँ, तोहरे एक खनवा से अनमोल है हमार पनतिया। तुहे नाई दीत ना आजी, बूढ़ पुरनिया हो, अब ये चले फिरे लाग बाटे, एक जगह ही बैठते नाई। हम सोचित है तुहे दे दी, कहाँ पीछे पीछे परेशान होबू, ऐ यही नाता नाई दीत। हे दुलहिन, ई हमार भाग्य है बच्चा, हम अपने पनाती पीछे पीछे दौड़ब। हे ला, हम इन्हें लइ जाइत है, तू आराम से खाना पीना बनाओ और जब कुल काम खतम होए तब लइ जायो। बच्चा, ई बामे के डब्बी उठाए के धई दियो, बाम वाम खेले के ना दीन करो दादा, इतना इतना खिलौना बा, वही में से अपन दइ दिया करो। इनके लगे कहाँ खिलौना है? अच्छा ठीक है, तू चिंता ना करो बहिनी, हम गेंदा ओदा लाई के दइ दिए, उहे दइ दीन किहूँ। हैं, गेंदा ढनगावा करे, बाम दइ दिए बाटियो पकड़ाए दियो हाथे में, अबे उहे आँखी आँखी में लगाए लिए तब का हुए? अच्छा ठीक है आजी, तू चलो बहरवा बैठो, हम तोरे खरती चहिया बनाए दीत है, पी लियो। नाई कौनो जरूरी नाई है बच्चा, हम कहेन खाली हो तो बनाए दियो, नाई कौनो बहुत नाई है। ऐ ठंडिया मइहाँ का है ना दुलहिन, चहिया पिए के मना कहत है। चलो हम अपने पनाती कहिया अबे खूब नीक के गाना सुनाइब। यही एक जनी आजी हमरे हई जौन हमार तकलीफ समझत ही, लेकिन यहू बेचारो का करें, पतोहिन के आगे इनहू के चलती नाई है। अरे दुलहिन, ई का बहिनी, तू अकेले खनवा बनावती हो? नाही चाची, नौकरानी लाग बा, साथे साथे करावती है, हाँ नाई तो। अरे हमरे कहे के मतलब केउ है नाई तोहरे सथवा? हमरे सथवा के रहे, तुहे सिलाई करे से नाई फुर्सत बा, बड़की चाची लिपस्टिक लगावत बाटी, के रहे? रामो राम कहित है दुलहिन, हमें नाई पता रहा तू अकेले बनावती हो, नाई हम सिलाई छोड़ के आए होइत। ऐ हम तो जानी छोटकी दुलहिन नहीं तोहरे सथवा, यही नाता निश्चिंत रहेन। छोटकी दुलहिन का अम्मा मिनहा केहे बाटी, वो अपन लड़का लइके बैठी हुई है। ई तो जिज्जी के सरासर बेईमानी हुए और कुछ नहीं। अरे हमरा सबके लड़के बच्चे भरे, बरहन दिन बूढ़ा भीतर छुआ देत रही। ऐ मनई खाना पीना बनावत रहा। बताओ, 2 महीना के बेटवा होई गए, अब पता नहीं कौन उलाग बाए। बरहिया तो नहीं करती है कि कथा वार्ता कइ के काम खतम करें। अम्मा हमरे जान बूझ के बरहिया नाई करती बाटी, जौने पतोहिया के भीतरा न छुए के परे। दुलहिन हो, का करबू बहिनी, ई सब बहुत पुरान समय से चला आवत बा। जेकर मर्द कमात है वही के दुलार हुअत है। ऐ जौन आज तू सहती हो ना बच्चा, कहियो हमरे ऊपर कुल गुजरा बा, भोग लेहे है। यही नाता तोहरे दुखा से अपने आप का कनेक्ट कर पाइत है। चिंता न करो चाची, बहुत जल्दिए कौनो फैसला होए, ऐसन कुछ करब कि घर भर सुधर जइहैं। ऐसन का करे वाली हो दुलहिन? अरे हम्मे तो बताई दियो बहिनी, जाने रही, हम केहू का ना बताइब। जब करब तब सब जाने, अबहीं चुप्पे रहो चाची, वही में सबके भलाई है। ऐसन का करे वाली है बहिनी, जौन सब सुधर जाई? पहिले रहा ई इतना नाई बोलत रही, लेकिन अब केहू के नाई डेराती। देखो दादा, अब कौन बम फूटे। अच्छा ठीक है दुलहिन, अब तू यहरिया निकरिया बच्चा, लो रोटिया हम सेक दीत है। नाई रहे दियो चाची, जब अकेले कुल किहन तो रोटिया कौन बात बाटे, उहो हम सेक लियब। अरे रिसियाओ ना बहिनी, सही कहित है दुलहिन, हम नाई जान पाएन तू अकेले बनावती हो, ऐ नाई हम आए होइत। जाने और चाहे ना जाने चाची, लेकिन खाना पीना बनावे टाइम होइ जाए, सबका निकर निकर बहिरे आवे चाही कि लाओ देखी का हुअत बाटे, चली हमहू करवाई। ऐ लेकिन केउ नाई आवा चाहती हो। दुलहिन का करती हो? राजगद्दी बैठी है, देखती है कि खाना बनाइत है, तब पूछत बाटी दुलहिन का करती हो, हाँ नाई तो। दादा रे बपई, जब ये जिज्जी से एहमियर के बोल सकत ही ददई, तो हमरे सबके कौन औकात है? हैं, अपने अपने काम में ही अलर्ट रहे। कहो दुलहिन, खाली हम इहे तो पूछत रहन का करती बाटी, वह काहे इतना टेढ़ बोलत हियो? हाँ, तो जब देखत बाटी कि खाना बनाइत है, तब पूछबे काहे किहो कि का करती है हूँ? अच्छा, अब ई सब छोड़ो दुलहिन, देखो बेथुआ खोंट के लाए बाटेन, बढ़िया नीक के सब पहिता बनाई दियो। कहो जिज्जी, अकेले चली गयो बेथुआ खोंटे, ना हम्मे बलायो ना ललका जिज्जी का, आजकल तोहर मिजाज नाई मिलत बाए। तोहरे दुनो जनी के तो नाई मिलत बाए, पहिले रहा हमरे लगे उठत बैठत रहू, बतुआत रहन तीनों जनी, ऐ अब तो अलगे अलगे खिचड़ी पाका करत है। जब तोहरे सबके कौनो रव भव नाई मिलत बाए तो हमहू अपन अलगे गुट बनाई लिहन है, नाई तो। वैसे ई बताओ जिज्जी, केकरे साथे गए रहू? तुहे ऐसे कुल से कौन मतलब लाग बाटे, जाओ अपन काम करो। दुलहिन तू लियो बहिनी, अच्छे से एका धोए धाए के नीक के महीन महीन काट के सकपहिता बनाए दियो और बढ़िया नून मरचा लहसुन हींग कुल डार के बनायो, जौने चटक के बने। देखो अम्मा, खाना पीना कुल तैयार बा, खाली रोटी भर सेके के बा, अब सकपहिता ना बन पाए, एका धई दियो, बिहान अपन दूसरी जून बनी जाए। खाना तैयार है तो का होई गया दुलहिन, तनकी के कौनो भगोना में हियाँ डार दियो, बनी जाए, छोटकी के सकपहिता खाए के मन बाय, बनाए दियो। जब हम कहित बाय कुल खाना बन गए है, अब दोहरकम थोरो करब, सकपहिता बनवावे के रहा, पहले न कहे होती हम दाल ना बनाइत। अरे बहिनी, जात रहे नाई ध्यान में आए, नाई कहिन देहे होइत। हाँ तो नाई ध्यान आए, अब संतुआ करो, यह जुनी जौन बना है खाए पी लिए, बिहान हम बनाए दियब। अरे हम कहित है दुलहिन ना सबका भरे के बनाओ, वही भरे तनकी के डार दियो, बनी जाए, कहाँ केतना टाइम लागे? ऐ कहत रही कि अम्मा हो हमार बड़ा मन कहत बा सकपहिता खाए के। इतना मन है तो कह दियो अपने बनाए खाए लिए, एक तो केहू काम में किनारे नाई आवत, ऊपर से एक एक ठोरे तान भरी जात बाए। ऐ हम केहू के नौकरानी नाई लागे है, नहीं ठंडी हम चल आधी रात भर बैठ के खाना पीना बनाइब। जौन बना है खाए पावे खाए, नहीं तो जाओ सकपहिता बनाओ खाओ, हमरे बस के नाई बाए। देखत है रे छोटकी, ये कौनी मेर के हमसे जबान चलावती है? अरे हम कहित है दुलहिन तनका के बनाए ना देती, तोहार देवरान हुए बनाए खवाए दियो, कहाँ केतना टाइम लागे? एक काम करो ना चाची, तू ही बनाए दियो, दिन भर बैठिन रहत हुई, एक काम कइन देबू तो कौन आफत आई जाए? हमार एक बात कान खोल के सुन लियो दुलहिन, जो सकपहिता ना बना तो आज हम खाना ना खाब। एज you wish, जैसी आपकी मर्जी, एक टाइम खाना ना खाओगी तो देहिए हल्काई जाए। बड़ी जनी, ए न तो है, आओ बहिनी, देखो तनका गेदहरवा तोहार लैट्रिन किहे बाए। हम जाइत है अपन लड़का देखे, तोहरे दुनो जनी यहीं खड़े खड़े सकपहिता बनाओ खाओ। देखत है रे छोटकी, पहले जो हम कहि दियत रहन खाना ना खाब, थरिया ले ले आगे पीछे घूमा करत रही। आई अब देखो, कहत बाटी कि जैसी आपकी मर्जी, एक जून ना खाबू देहिए तोहार हल्काई जाई। अब की जब से ये नैहरे से आए हैं ना जीजी, इनके व्यवहार एकदम बदल गए है। ऐसा लागत है जैसे कि कुछ कराए दिए हुए। हमहू कुछ कहित है उल्टे बोलत ही, हम तो दादा यही नाते कुछ कहीं नहीं जाइत। सबेरवा जब दुधवा लाए रहन, कहन दुलहिन हो आधा यहाँ से निकाल लियो, अपने बेटवा पियाई दियो, आधा छोटके नतिया खरती धई दियो। कहे लागी हमार बेटवा भैंसी दूध पी ले, जेकरे खरती लाए बाटी ओकर ले जाओ दे दियो पिए खाए। बताओ अब इहे हुए, हम तो सोचेन ओकर बेचारे के पेट झरत बा, मार झुरान जात है, गाय के दूध पिए तनका फायदा करे, हल्का हुअत है। आए हो ये अपने रंग में बाउर रहत ही, का करी? का करबू जीजी, हमार तोहार वाला जमाना गए, सास के बात पत्थरे पे लकीर होई जात रहा, अब सब अपने मन के है। अच्छा हे छोटका, एक काम करो ना बहिनी, तू ही तनका सकपहितवा बनाई दियो, तोहरे हाथे के बढ़िया बनतो है। बनाए तो दी जीजी, लेकिन का करी, मजबूर हैं, 20 ब्लाउज गांजा बाटे और सब दुइये तीन दिन में मांगती बाटी। हे हमार जीजी, हमरे लगे बहुत काम है, नहीं हमार इतना उनाई रहा कि तोहार बात काट दीत। अरे तू तनका सगवा धो धाव बहिनी, हमहू करवाई दियब। सॉरी जीजी, माफ करो, हमरे लगे टाइम नहीं है। अबे जो ए जुनिया हम सिलाई शुरू करब ना जीजी, तो सवेरा भरे में यहाँ तीन चार ठो निबुक जाई। अब का करी बहिनी, ये दुनो जनी तो हाथ झरिया झरिया चल दी, अब या तो हम बनाई, लेकिन यही ठंडिया महिया हमार मन नाई बाटे कि चली पानी महिया हाथ ढबढोरी। रहाई दी थे, सवेरे कहे बाय दुलहिनिया बनाए दे दूसरी जून, हाँ नहीं तो अब एक जून ना खइहे, कौन इतना उलाग बाटे, जौन बना है तौन खाए पिए। तोहरे कारना हो नंदो, तोहरे कारना, तोहरे कारना हो नंदो, तोहरे कारना, अब होइबे ना ललनवा नंदो, तोहरे कारना। एक बेरी ननदो तू काने के गढ़ाई लिहू, दूसरे म नथुनिया सीकड़ बनवाई लिहू, तीसरे म मांग रहू हमसे कांगना, तीसरे में मांग रहू हमसे कांगना, अब होइबे ना ललनवा नंदो तोहरे कारना। आओ भैया बहिनी लोग, जेका बासी भात और सकपहिता खाए के हुए, सब चला आवत जाओ। ठंडी महिया निमुअना भय, सकपहिता भय, ई कुल बड़ा बढ़िया लागत है। बच्ची, ए सोनिया। हाँ अम्मा। अरे कहित है वहीं जौन अमरवा रखा है बिटिया, तनका के चटनी पीस लउतिउ। अब जौन लेहे बैठी बाटिउ, चुपाई मार के खाई लियो, चटनी फटनी हम पीसे ना जाब, हाँ नहीं तो अपन काम करित है। देखती हो बहिनी, एकरे यही बोलिया पिहे मना कहत है, जाई पकड़ के घेचवा दबाई दी, मर जाए, उखड़ परे आइया नहीं कहे। हैं, कहित बा चटनी बनाए लाओ, ये अपन काम करती हैं। हे बहिनी, गाँव महिया बियाह बाटे, तब से लहंगा पे लहंगा, लहंगा पे लहंगा, साड़ी पे साड़ी, यहे कुल अपन धरना उठौना करती बाटी। हैं, तनका के चटनी पीस के नहीं दे सकती। एह मेर के बिटिया रहे और चाहे उछिन होई जाए। अब लाओ जल्दी से खाए पी ली, नहीं केहू फाट परे, बस चाहे केहू ना आवे, लेकिन खात पियत की जरूर पहुँच जात है। चटकीला, ए चटकीला! अरे दादा, हम तो मजाक किहे रहन, के आई गए? का करती हो चटकीला? अब इहे हुए इनके आदत, बताओ, सबेरे सबेरे के केकरे घरे जात है, उहो जैसे खाए बैठे तुरंत आई गई। अब का करी, हैं? ताजा खाना हुए कहबो करी कि जिज्जी खाए पी लियो, अब बासी कुसी खाना काव कहि दिया, ठिकाबो नाहीं करत। डेराव ना बहिनी, तोहार खनवा ना मांग लियब, तनिका के मन दुखी रहा, यही नाता चली आयन। का भे जिज्जी, तोहार मन कैसे दुखी होइ गए दादा, का होइ गए? का बताई बहिनी, ऐसा ही बड़की पतोहे के व्यवहार से हम परेशान हैं। अब ये हुए देखो, काल तोहरे सथवे गए रहन बेथुआ खोटे, बेथुआ खोट के लायन, कहन दुलहिन सब पहिता बनाई दियो, पट से पलटि के जवाब दइ दिही, कहीं कि खाना बन गए है, हम ना बनाइब। हाँ तो जिज्जी हो, एमहा कौनो बुराई नाई है, जब खाना पीना बना धरा है, काहे केउ दोबारा बनाए? अरे हम कहन बहिनी कुल ना बनाओ, तनकी के बनाई दियो, छोटकी पतोहिया के मन कहत बा खाए पी लिए, लेकिन ना तो ना। जिज्जी हो, तू काहे इतना परेशान है? जेका खाए पिए के होए ते बनाए खाए। ऐ, 2 महीना होइ गए तोरे छोटकी पतोहे के लड़का भए, अब उनहु से काम वाम करावा करो। अकेल बड़किन केतना करे? करत है बहिनी, उहो कम काम नाई करत। अपने कमरा में झाड़ू पोछा कइ दे, अपन तकिया चदरा कथरी कुल धोए सफाई दियत है। ऐ, लड़का के तेल मालिश करे और केतना काम कइ लिए। हाँ तब और का जिज्जी, बुरुस मंजन कइ लियत है, बाहर भीतर चली जात है, नहाए धोए लियत है, खाना पीना बना धरा रहत है, परस के खाए लियत है, है कि नाई? अरे जिज्जी, इहो कोनो काम हुए का? इतना कमवा तोहर बड़की पतोहिया नाई करत, उहो तो करत हुए, तब का करे घर कमवा करावत हिउ? देखो चटकीला, कहे के मतलब ई है बहिनी कि ओकर मर्द बहिरो से कमाए कमाए दिए, घर के खर्चा चलावे, मेहररुओ करे, ई नाई सही बाए। अब जब इनके मर्दो नाई कमात बाटे तो इन्हें तो करही परे, और यही मेर सबके घरे होत है बहिनी, कोनो नवाई हमही नाई करित बाए। जिज्जी हो, देखो बेमनवन खान न बतुआ भाई, अबही कलिया तुही कहत रहो कि बड़का बेटउआ हमार बहुत काम करत है, ऐ घर द्वार संभारे बाय, खेती बारी करत है, सबके नेवता नात रिश्तेदार कुल उहे थामे है, तो जब उ करते बाय तो मेहररुआ ओकर काहे करे? खेती बारी के का है चटकीला, सभे कइ लियत है, वो रहे चाहे ना रहे, होइन जात। हाँ तो जिज्जी हो, जैसे छोटके कहिया जोर जबरदस्ती कइके भेजू कमाए, वैसे बड़कियो कहिया भेज दियो। और एक बात औरो है जिज्जी, अब आजकल के पतोहे केहू डेराती नाई, चाहे मर्द कमाए चाहे ना कमाए, हमार तोहार वाला जमाना उड़ि गए। अम्मा, ए अम्मा, हे देखो, एक लहंगा चुनरी धरा बाय, हमरे हुए ना? नाई, तोहार ना हुए, पड़ोसी क हुए। अरे कहे नाई रहन कि देखो ध्यान से देखबू, एक आध ठोरे धरा हुए। कहो चटकीला, ई लहंगा चुनरी का करे हेर जात बाय? वाह रे जिज्जी, केतना बहाई मारत हिउ, तुहे नाई पता है चुन्नी लाल के बिटिया के बियाह बाय, बिहान बारात आए, उहे तैयारी होत है। हाँ, कार्डवा तो आए है हमरे घरा, यादे नाई रहा। हाँ, तो अब कुल परपंच छोड़ो जिज्जी, ऐसा एक गाँव महिया बहुत बियाह बाटे, ओ पहर फोकस करो, खुश रहो। हैं, पतोहन का अपने हिसाब से करे दियो, ज्यादा इंटरफेयर नाई करे के चाही। कहो नीलम के बियाह भय कहो कि नाई? होई गए ना जिज्जी, दुल्हवा इतना करिया है, इतना करिया है, का बताई दादा, जैसे तवक पिहानी। लेकिन ई है जिज्जी, सरकारी नौकरी वाला बाय, नौकरिया देख के तब्बे बियाह किहिन है। भैया, एतनो पैसा कौड़ी पीछे नाई भागे चाही दादा कि बिटिया रहे श्रीदेवी, ऐसा जॉनी लीवर से ले जाए बियाह कइ दिए। हैं, ये मेर के बेमेल जोड़ी नाई होए चाही। अरे अबहीं का जिज्जी, लड़कवा के नौवा जान लेबू, तोरे बेहोशी छाई जाए। हाँ तो बताई दियो बहिनी, का नाव है? चांद कुमार। ए जिज्जी, तावक पिहानी के चांद कुमार नाव है, सकल न सूरत नाव राम मूरत। तोहरे सबके केतना पंचायत आवत है रे, हम कहित है धन दौलत है, बढ़िया कमात धमात बा, सरकारी नौकरी वाला है, ऐ और का चाही? सकल सूरत लइके चटिहे जान पड़त है। नहीं, बहुत बढ़िया भई जौन तू आजे हमें बताई दिहू, अब तो हमहू तोहर वही मेर के हेर खोज के कइ दियब। मौसी तोहरे एक ठो बियाह बताए रही है, बीच खोपड़ा यस बाय लड़कवा, कहि दियब कि हाँ कहि दियो, सरकारी नौकरी करत है। हम काहे वही मेर के लड़का से बियाह कइ ली, हम नीलम खान थोरो हन। काहे बहिनी, यही मेर काहे बोलत बाटू? नीलम में कौन कमी रहा? सुन्नर मुन्नर रही, सुशील रही, पढ़ी लिखी रही, और का चाही? भले नीलम पढ़ी लिखी रही, सुन्नर रही, लेकिन दिलवा केतना भरे के रहा, बित्ता भरे के रही नीलम, कब शुरू होत रही, कब खतम होइ जात रही, पते न चलत रहा। और हमार देख लियो, जैसे सकल सूरत बा, वैसे डीलो डौल है। हम चलित है अपन तैयारी करब, जौने बियाहे में सबसे सुन्नर हमही देखाए परी। तैयारी वैयारी जौन करे के है तौन किहो, लेकिन आज के बाद से आइंदा जो हमरे सामने ई कपड़ा पहिर के देखाए परी, मारब तुहे आधो आध कटि जाबू, एका जान लियो। हैं, कपड़ा पहिने बाटी बित्ता भरे के, कानी का वो पहिन लिया थी, टाप साप पहिन लिया थी, पेट देखात बा, शरम नाई है तोहरे तनिको? यह कपड़ा पहिन के अपने बाप भाई के सामने खड़ी होइ जाबू? हाँ तो का होइ गया, अब सब ऐसे पहिरत है। सबके घरे का होत बा, सबके बिटिया बेटवा का पहिनत ओढ़त बाटे, ओसे हमें नाई लेना देना है। हमें अपने बिटिया बेटवा से मतलब बाय। हम जौन कहित है उतना सुन लियो बच्ची, सुतारे कपड़ा लत्ता पहिरा करो, ई कपड़ा पहिर के आज के बाद से देखाए ना परियो। हैं, सुतारे अपन तीन चार ठो सूट सिलवाई लियो, वह पहिरा ओढ़ा करो। हाँ तब और का बिटिया, कपड़ा उपड़ा तो नीक पहिरे ही चाही। जा एका निकार के धरो, सूट पहिर लिहूँ। अपने मन के कपड़ो नाई पहिरे देती है, घर में बड़ा बंधन बाटे, बियाह गौन होइ जाए ओकरे बाद हम यहाँ देखाए न परब, हाँ नहीं तो। चलो ठीक है चटकीला, अब हम चलित है बहिनी, सबेरवे चली आए, सब जनी हेरत होइहैं। तू तो बम्बई से साड़ी वाड़ी लाइन होबू है कि नाई जीजी? हाँ खरीदे तो हैं बहिनी, धरे हैं साड़ी। हम्मे एक ठो लिए के परे जीजी, ना हुए चलो दुपहरिया महिया चला जाए बाजार करे। तुहैं काहे लिए परे? तोहार मर्द कहत तो रहे कि तीन चार ठो साड़ी खरीदे बाटेन मलकिन हमरे मांगे हई। बे जिज्जी, तुहूँ जस बाटिउ, मर्दन के पसंद जनबे करत ही कौनी मेर के हुअत है। पैसा लगाए देहे, लेकिन एको साड़ी देखे सुने लायक नाई है। अब यही मेर ना बोलो बहिनी कि मर्दन के पसंद केथू लायक नाई हुआ, तुहूँ कहिया तो वही पसंद किहे रहे। हाँ तो जिज्जी हो, जिंदगी में अपने पहली बार कौनो अच्छा चीज पसंदो किहिन, ओकरे बाद कबो कुछ अच्छा नाई पसंद कर पाए। चलो ठीक है, जस होए तो हम फोन कइके बताई तुहैं। बताइब नाई जिज्जी, चले के परे। अच्छा ठीक है बहिनी, चली चलब। चली देखी चाय पानी बना है कि नाई। लाओ अब जल्दी से खाए पी ली बहिनी, नाई ये गई मालूम दिस दूसर केउ आई गए। तुम्हें अपना साथी बनाने से पहले मेरी जान मुझको बहुत सोचना है, मेरी जान मुझको बहुत सोचना है। कभो कभो न बहिनी, हमरे एतना थकान लागि जात है, जब रतिया में सोई थे तो इहे मना कहत है कि हे भगवान, ऐसे सोई रहि जाई तो नीक है, कभो न उठी। लेकिन का करी, मजबूरी है, एक ठो बेटवा के मुँह देखे के बाय हमें। देखियो बहिनी, राती महिया बहिनी एतना झकझुम्मड़ भय है, लेकिन ओकरे बदियो केहू के नाई सुझान कि लाओ उठी जाई, सौकेरे काम धाम करवाई ली। ऐ सब सोई हई, झाड़ू मारत हैं, अब्बे चला पोछा लगाई, बर्तन माजब, कपड़ा धोइब, ओकरे बाद नहाए धोए के चाय चढ़ाइब। चाय के सुगंध जब सबके नाकी तरे पहुँचे, तब आए जइहें लिप्टन ताजा पिए। दीदी, हे लाओ झड़ुइया हम मार दी। नाई बहिनी, रहा दियो, तू जाओ अपन लड़का बच्चा देखो सुनो दादा, नाई तोहार मम्मी जी रिसही परिहैं। हाँ ददई, तुहसे तो कमो करावत डेर लागत है। काहे यही मेर बोलती हो दीदी? मम्मी जी चाहे जौन कहे सुने, लेकिन हम तो कभो कुछ नाई कहे जाइत है। तू हमसे काहे रिसियान रहत हो? हम देखित है 2-3 दिन से ना तू हमसे बोलत चालत बाटियो, ना कोनो काम अढ़ो, ना हमार बेटउए देखे आवत ही, वस तो आवत रही उहे देखे कि बाबू का करत बा, सोत है, जागत है, लेकिन अब नाई पूछती हूँ। बहिनी हो, हमरे लगे एतना टाइम नाई बाटे, का तोहरे लगे आई बोली बैठी बतुआई आए। अपने बाबू के देखे के तो टाइमिये नाई बा, तोहरे बाबू कहिया काव देखब। अब जाओ बहिनी, ये खड़ी ना रहो, नाई तोहरे ठंडी वंडी लाग जाए। हाँ दादा, वहू का जिम्मेदार हमही होई जाब। अच्छा, अब तू चुप रहो दीदी, एह मेर के ना बोलो, हे लाओ झड़ुइया हम मार दी। रहाई दियो छोटका, जबरदस्ती ना करो बहिनी, अम्मा कहूँ गए बाटी, अब उतरे होइहैं, जैसे तुम्हें झाड़ू मारा देखिए दादा, हमरे जुका लगाई दी है। हाँ, हमें ई कुल नाई नीक लागत, कमो करी, सबके बोलियो सुनी। का भे दुलहिन, का तोहरे दुनो जनी तोरिया मोरिया करत बाटी, आई केउ सुने तो का सोचे? देखो चाची, इहे हुए दीदी के हम कही थे, दीदी हो लाओ झड़ुइया हम मार ली, लेकिन सुनत नाई बाटी। कहा थी रहा दियो, नाई तोहरे मम्मी जी देखिए रिसही परिहैं। अच्छा बताओ चाची, यही घर ही महिया तोहरे सब रहती हो, हम कभो केहू से कुछ कहे सुने जाई थे, मम्मी जी से कोनो शिकायत करी थे? अब वो अपने मने बोलत ही तो हम का करी? जब बिना शिकायत किहे मनई के काम होइ जाए तो का करे शिकायत करे जाए? देखो दुलहिन, बड़कियो के कहबा गलत नाई है बच्चा, जब जिज्जी वही मेर करत ही तो उहे बेचारी का करे? और तुहू कम नाई हो दुलहिन, अब्बे जो हम कुछ कहब न बच्चा तुहे लाग जाए बेकार, यही नाते हम कुछ बोले नाई जाइत। काहे ना बोलो चाची, अगर कौनो गलती करत होई, हमरे ना समझ में आवत होए तो ओका समझावा जात है, बोला जात है। हम केहू कहिया जवाबो तो नाई दीत। तू जवाब ना देबू बच्चा, लेकिन तोहार ससुइया तो हमरे सबके जियरा कटक जाए, का कीन जाए? और कायदे से देखे जाए ना दुलहिन, तो 2 महीना के तोहार गेदहरा होई गे, जानियो कि नाई? अब तुहे चाही कि लाओ आधा आधा काम बांट ली, आधा तू करो, आधा वे करे। चलो ठीक है, वे झाड़ू मारत रही है, नाई तुहे दियत हई। घर में बर्तन धरा बाय, कपड़ा धरा बाटे, वका कुल तो धोए सफाई बाटे, उहे कइ लेतिउ कि जरूरी बाटे कि जौन कमवा ये करत बाटी उहे तू करो? बच्चा हो, तुहू कम चालाक नाई बाटिउ। कपड़ा लत्ता धोए के मन नाई कहा, तभी झूरे झूरे करे के बाटे, सोचत हई लाओ फटाफट मार ली, काम खतम हुए। नाही चाची, कसम से कही थे, हमें ऐसे कुल से कौनो नाई है कि झूरे झूरे करे के, गीले गीले करे के। लेकिन का है ना चाची, हम जब से आए बाटेन दुइये मनई महिया हम रही हन, तो हमरे उतना नाई सुझात काव करे के, काव नाई। अब तोहरे सब बताए दीन करो, तो हमें कौनो दिक्कत नाई बाटे, हम सब काम कइ लियब। रहे दियो दुलहिन, के जाए हाथी मारे दांत उखारे दादा, हमरे सब कइ लियब, ठीक है। हाँ, बड़की जीजी से लड़े के जाए। अच्छा ठीक है दीदी, तू झड़ुइया मार लियो, हम जाई थे बर्तनवा माज लियब। अरे रहाई दियो छोटका, कही थे बहिनी, तोहरे हाथ जोड़ी थे, गोड़े गिरी थे, रहाई दियो बर्तनवा ना माजो, ना औरो बवाल होई जाए। आए अब्बे अम्मा अइहें देख लिहें, कहिहें कि यही ठंडिया महिया ओका बेचारी कहिया बर्तन माजे बैठाई दियो। रहाई दियो बहिनी, तू ना करो, जाओ, जाओ, सही में कही थे, जाओ अपन लड़का लेके वल्लो बैठो। लेकिन तो दीदी अच्छा थोरो लागत है, तू काम करो, हम आराम करी। काल मम्मी हमरे फोन के रही, डांटत रही हमें, कहत रही अपने जेठान से काम करवावत ही, तू का करत ही बैठ के? तोहार मम्मी डांटत रही ना, लेकिन मम्मी जी का तो बेकार लाग जात है। जाए न देती बड़को दुलहिन, तू ही काहे इतना जिद करती हो बहिनी? जब वो कहत बाटे, प्रेम व्यवहार से कहत बा कि हम चली जाई बर्तनवा माज ली, हैं तो जाए दियो, का होई गए? अच्छा रहे दियो चाची, तोहार तो हम देख लिहन दादा, अबहीं तू कहत बाटी प्रेम व्यवहार से कहती बाए, हैं, और जैसे अम्मा आई हैं उनके सामने यही मेर पलटी मरबू कि जौने जवाब नहीं। दुलहिन बड़ी जनी, आज चाय वाय मिले बच्चा कि नाई? मिले काहे नाई चाची, मने बताओ, घर के नौकरानी सोई के उठ गए, चाय काहे ना मिले तुहे सबका? हैं, अरे अबहीं झाड़ू मारित बाय, तनका बर्तन माज ली, कपड़ा धोए ली, नहाए धोए ली, तब बैठो सब जनी अगोरो, अब्बे चाय पकौड़ा बनत है। का भइ रे छोटकी, काहे यही मेर के बोलत बाटी? पता नाहीं ललका जिज्जी, ऐसा ही जान परत है इनके मूड़े पर यहाँ भूत बरम सवार भय रहत है, जब देखो तब टेढ़े बोलत ही। वैसे देखे जाए न छोटकी, गलतिया यहू के नाई बाटे। ठंडी महीना दिन भर बेचारी कामे कामे भिड़ी रहत है, वही पर यहाँ एक ठो झीन भरे गेदहरा बाय, हैं, बड़ा काम परि जात है। हाँ तो जिज्जी हो, तुहे चाही नाई कि लाओ ओकरे साथे लाग लपटियाए के काम वाम कराए लीन करी। मान लियो हम सिलाई करी थे, तू काव करत हियो? बस दिन भर बैठी लाली लिपस्टिक पोता करबू। मने सिलैया करत हियो, वहाँ से एको रुपया केहू का दई दियत हियो का? कमाए कमाए अपना पुठियाए पुठियाए धरत बाटी, पोढ़ होत हयू। छोड़ो, जाए दियो ललका जिज्जी, हमहू तुहू काहे काम करी? घर मा दुइ दुइ ठो पतोहे बाटी, इनके सबके आछत हमरे सब चली चूल्हा चौका करी। अरे हमरे सबके जमाना रहा कि है ना, अब ये सब करें। दीदी हो, जब कुछ नाई करे दियती हो ना, तो हम जाई चाहिए बनाई ली, हम नहाए वहाए हैं। हे देखो बहिनी, हम तुसे नाई कही थे कि तू चाय पानी बनाओ, अपने जिम्मेदारी जौन मन कहे तौन करो, अपने बूढ़ा का समझाए दियो। और जब बोलिहें जहाँ किहें तो कहि दियो कि दीदी हमसे नाई कह रही, हम अपने मने किहन है। हाँ हाँ ठीक है दीदी, हम कह दिया मम्मी जी से कि हम चाय अपने मने बनायन है। हाँ तो चलो बम्बई वाली दुलहिन, आ तू बढ़िया बम्बईया चाय बनाए पियाओ हमरे सबका। ठीक है चाची, हम अब्बे बनाइत है। दुलहिन, ए बड़की दुलहिन, कहाँ खर परी धसी गए हुआ है, तनका ही आओ तो। लियो बहिनी, चहियो बन गए, सब पी खाए ली, सब तो लागत है होई गए कोनो बहुत बड़ा बवाल। ओ हाँ भैया बहिनी लोग, आप सबका आज के वीडियो कैस लाग कमेंट करके जरूर बतावा जाए। चली देखी दादा बूढ़ा हमार का बलावत बाटी। तू जौन करती हो करो दुलहिन, उनके सामने न परो, जानियो कि नाई नाई दुनिया भर के बवाल करिहें। अबहीं हमहू छोटका जाई थे, देखी थे का होई गए। ठीक है चाची, चली जाओ, तोहरे सब देख सुनी आओ, लेकिन पहले अपने कमेंट करवा ले भैया बहिनी लोग के नौवा ले लियो। अनीता कुमारी बहिनी, सानिया शेख बहिनी, मिथिलेश पटना बहिनी, माया नारायण बहिनी, जितेंद्र तिवारी भैया, मुंबई से अनीता सिंह बहिनी, पूजा राज बहिनी, पूजा पासवान बहिनी, मुस्कान बहिनी, आप सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। सरिता लोढ़ी बहिनी, संध्या साहू बहिनी, सोनी कुमारी बहिनी, सुनीता मेहर बहिनी, मधु शुक्ला बहिनी, सुनीता सिंह बहिनी, हार्दिक मौर्या भैया, रमा शंकर मौर्या भैया, मीनू देवी बहिनी, मोहम्मद भैया, रोहित मिश्रा भैया, गंगा जली बहिनी, नसरीन शेख बहिनी, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। रवि मौर्या भैया, दीपमाला बहिनी, शुक्ला गुड़िया बहिनी, राधा देवी बहिनी, राजकुमारी सिंह बहिनी, शेख मारिया बहिनी, वंदना विश्वकर्मा बहिनी, कंचन सिंह बहिनी, मन्नू शर्मा बहिनी, रंजू यादव बहिनी, शशि श्रीवास्तव बहिनी, जैनब खान बहिनी, आयुष भैया, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। डिम्पल गौड़ भैया, कश्यप जी भैया, सुनीता यादव बहिनी, साधना मिश्रा बहिनी, मुस्कान बहिनी, तनु शर्मा बहिनी, अंश चौधरी भैया, ब्रजेश सिंह भैया, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। प्रतिभा बहिनी, सोनी मिश्रा बहिनी, गोमती राज बहिनी, नैन चंद भैया, विनय चौहान भैया, रोहित मिश्रा भैया, रेनू राणा बहिनी, सत्या सिंह भैया, सुनीता बहिनी, शिव कुमार भैया, आपो सबके वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए बहुत बहुत धन्यवाद।